इन्हें देखा दिया, हाँ? इनके साथे छगड़ी वगड़ी चराया, यही गति होत है। अब वो तो सोई जाथिन मुँह बाए, यही मनई गति रहा दौड़ रहा के, इनका छगड़ी छगड़ा। थई बलाओ, कह दियो थोड़ी देर तू देखा, और थोड़ी देर हमहू का आराम कराई दियो, हमारा गोड़ वोड़ पिराई लाग। तब देखा काव कहा थी जीजी अब। जी, ये जीजी, उठा तो, थोड़ा देर देख तू छगड़िया। या बहिनी ललका थोड़ा सोए देहे हो तो, थकाई लाग रही हमरे, तो हमारी सो भारू कह देहो एकदम से। भाई हमार आँख वाँख देखत यहाँ खुलत ही नाई ना सही से, नींद नाई पूरी भई बा, सोए दे तू बहिनी ललका थोड़ा। ए जीजी उठबो, थोड़ा जरूरी काम बा, अँखिया खोल तो। उठी तो हई बहिनी, और कैसे उठी हो ललका? तू तो एकदम से हमें उल्लू समझत हो का? काहे उधरियन मुँह खड़ी होई गऊ कह के हो बहिनी ललका? इधर आवा, बतावा, कवन बात आए? यस, कि हम सोवत रहन, सो भारू कह दो हमार। बतावा, अब इधर आवा, उधर मुँह काहे कह के खड़ी होई गऊ? देखा, कह देखा, भतार काटो के। अब बैठ गई पछड़ा का है। ये जवन करत रहे ना, कराई दियो। अब अपन हम मारो, चाहे जवन करो। 25 ठो छगड़ी लेंगे। अब हमार चार ठी बा, हमरे भरोसा छोड़ देंगे। ये कह देखा, अब बोल दियो तो बहुत इनके मिर्चा लागत है। हाँ, जवन है। यही जान दियो, अब हमरे रिस लगवायु ना, बहिनी ललका। आए के साफ साफ बताई दियो काहे हमें जगायु है। आए तब जान लियो, भलमानसी बिगड़ जाए, ठीक है? का उधरियन फुसुर फुसुर करत यहाँ अकेले? हाँ? ये कुछ नाई जीजी, कुछ नाई। तो ता माय दिसी पड़ जात हूँ ये समियर कि का बताई हम। का दाई तो ये समियर गुस्साई जात हूँ ना कि जैसे लागत है हमें भुलाई जात हूँ, पहचानबे नाई करत हूँ अपने गुस्सा का आगे जाना है। अरे हमें दखिनहा होती ना, तो इतना जोर ना रिसी ही पर तू उनके ऊपर, ठीक है? तो हूँ हमें देखे जा, अथु दखिनहा जा रहा थी, जवन है। और एक तो हमरे बूढ़ा घर में नाई रह कुछ करा थी हमार। अरे इतना सोच सोच काहे बोला थी ललका? जवन कहे के रहे साफ साफ बताई दिया करो। सोच सोच वही मार टिकुली कढ़ावा थी। 25 मिनट के बात कही कही के चला थी हमसे बतौनी छाटे। बतलायो ना आवत तोहरे भतार काटे। ये जीजी, अगर हमारे बतियाई ना आवत होत ना, बोलहिन के सहूर हुन, तब आज दिन हम ये छगड़ी ना चराई। कौनो ऑफिस में मॉडल जुग के बन के काम करत होई, ठीक है? हम 25-30 हजार के महीना काम करी। ओहो, इनका भतार काटो के देखा, मॉडल जुग के बनी है, ऑफिस में काम करी है, छगड़ी एक ठे चराई सहूर है नहीं ना, खड़ी हो जाई है, 1 घंटा गोड़ पिराए लागे, ऑफिस में ये दिन भर बैठ के काम करी है। ये न से आवा मिला भतार काटो से, जे 1 घंटा खड़ा होई के छगड़ी ना चराए पाए, बफर में खाना ना खाए पाए, वो मॉडल जुग के होई के जाए ऑफिस में काम करे। काहे नहीं जीजी, काहे नहीं? हम ऑफिस में काम नहीं कर सकी थी। ऑफिस में बैठे इनका तो रहा था, लिखे इन पढ़े तो रहा था कि हुआ हर जोते रहा था, मैं पैना लेके हाँ कह रहा पीछे से केहू का। तो वही असमियर बतावत हूँ ना, एकदम लागत जैसे गंवार यहाँ गंवारिन रहबो, तब हम ना समझ पुदू जीजी। या भतार काटो बन में अनसिनिया, ऑफिस में काम तो करबे करबो। पहिले ये सोचा, ABCD पढ़े आवत है? आय? पढ़े लिखे यहाँ कि ऑफिस में कमाई करबो? बहुत शौक लाग ऑफिस में काम करे का है। हिया जे बरही पढ़ी पढ़ी, MA BA पढ़ी पढ़ी, उ तो नौकरी पौते नहीं ना, प्राइवेट। आ तू ऑफिस में काम करबो? सरकारी तो जान लिया कौनो भरोसा ही नहीं ना, प्राइवेट तो मनई पौते नहीं ना, सरकारी कौन भरोसा करे? तू है अनपढ़ गंवार, कहे नौकरी मिले ऑफिस में? कब्बो ना सोचिस रे भतार काटी तै। अरे जीजी, अब हम यह बात कहब ना, तोहे बहुत बेकार लागे, मुला जवाना है। अरे कौन बात है रे? बोल तै, हम काहे रिसी पर बे? बोल, देखे कौन बात है तोहार? कौन मॉडल जुग वाली बात तो ना करत है तै? अरे नहीं जीजी, हम मॉडल जुग वाली बात नहीं करत है। जाना तो, अगर हमें रुपया दे दिया ना, तो हम रुपया अटैची कटैची गिन डारी थी। अब अक्का इधर उधर नहीं हुआ था हमसे हिसाब, ठीक है? तो बताओ, हम ऑफिस में नहीं काम कर सकी थी? और या भतार काटो नहीं के, रुपया गिनब तो आम बात आय, ओका गेदहरो गिन लेइहैं। मुला ऑफिस में लिखे पढ़े के ना, ओका नानी माई याद आई जाथिन, ये कि एक जने के। तू अनपढ़ गंवार का कई पबू भतार काटो, यही के मारा तुमका का थई। और चार ठो लाई के छगड़ी वगड़ी बांध लियो, और जवाना है। अगर तू ये छगड़ी के बिजनेस केहे रहबू ना, तब आगे चल के तोहरे गेद गेदहरन का काम दे। आहि रे मोरी मैया, हम छगड़ी पाली? ना जीजी, ना जीजी, हमार गेद गेदहरा छगड़ी चरइहैं? कुछ नाय। देखियो, वकील, डॉक्टर, पुलिस ना बनाए के छोड़े अपने गेदहरन का ना, तो कहियो कि ललकी भतार काटी काव कहत रही। ऐसे बैठ के दुरही सोचबू, सोचबू तू कि हाँ, ललकी अपने गेदहरन का कुछ लायक बनाइस। तोहरे खान हम कलुआ अलुआ जैसे छगड़ी चरावत यहाँ, तबियला खोलवाए यहाँ, हम वैसा ना करवाउब अपने गेदहरन से, ठीक है? हम नाय पढ़े है, थोड़े पढ़े है, मुला गेदहरन का कौनो लायक बनाउब। इनसे भतार काटस मिला, पता ना घर मा भुजावे काटत है, खाए काटत है, एक जून का कि नाय, चली यहाँ, वहाँ लाख 2 लाख का डिग्री देवाई देंगे। ऐसा नाय मिल जात डिग्री, ठीक है? रुपया खर्चा करे के परत ओकरी ताईं, रुपया। और वो करम करत करत ना, तहलिक तोहार हड्डी हड्डी देखाए लागे, बुढ़ाए जाबू, बुढ़िया होई जाबू। भतार काटो, कभो सोचियो ना इतना लंबा सोची। देखो जीजी, इधर मुँह कई के बोलो, जौन बोले खोए, ठीक है? अब ढेर होई जात बा। हम जौन एक बोलत नाय है, वही फायदा तू उठावत है। हमरे घर में खाए के नाय आटत है, तू नाय कहन का दिया थियो, हाँ? अब हम अगर उतने लागब ना, गाड़ा उखाड़ा, तो ये जान लियो फिर। तुमका हाथे गोड़ जोड़े के पड़ी हमरे सामने। हम जौन के नाय बोले, नाय बोली थी। और जब बोले लागित ना, तो जान लियो गाड़ा उखाड़ा फिर कुछ बाकी नाय रखी थे। अब चुप होई जाए बड़की जीजी, नाय तो ठीक ना पड़ी। बोला भतार काटा, का बोलबू? कौन गाड़ी उखाड़ी बात है? बोला, देखत कौन बात है? पंचा हमहू सुन ली। कहा? अरे खाए काटेला, तो भाई पर भराइन बनी है जवन है। और नहीं रहता रहा, अक्का जून बनावे खाते। कहूँ जाओ उनके खियास मांग के लाओ, गोठला खियास, कहूँ हमारे खियास आवत रहो, कहूँ, कहूँ। हमारे बूढ़ा बतावत ही कि हम मोटकाऊ हो गई। पहले खाए के नहीं आटत रहा। दिन भर मांगे तो एक जून बने खाए भी नहीं है। अब आज तोरे बहुत बात कही आवत है। हम बोलत नहीं, वही फायदा उठावत है, जवन है। ठीक है? हमरे खाए के नाहीं आटा, तू एको दिन दई नाहीं रे, तू केहू के मांगे नाहीं जाए। खरीद के खाई थी, मजूरी करके खाई, मेहनत करके खाई थी। तोहरे नाहीं केहू के मांग के चोरी करके नाहीं खाई थी, ठीक है? चुप होइ जा बहिनी लोग, चुप होइ जाओ, गलती होइ गई मोर बहिनी। अच्छा चला, छगड़िया हाँकी चली घरे। अब कहे जिज्जी, अब कहे, थोड़ा और सुनी लिया। जाना थे हम बनबै ऐसे सुनी है कि यहू ना बर्दाश्त करी, ठीक है? तू बड़ मनई हो, अपनी ताई हो। हम काहे छगड़ी हाँक देर होए लाए? सोत रहू अब लेके, तो ना देर होत रही। चल सोई लियो थोड़ी और। या बहिनी ललका तू तो जवान में रिसी ही पड़ी है, तू चला हाँकी अच्छा। देरी होती जाए, दिन बैठे लाग, चला।